दिमाग से घर चलत है, दिमाग से। आ हम देखो कैसे ई घर अपने दिमाग से चलाइत है। हमें तो पहचानत हो दूनो भौजी लोग। हाँ नंद रानी, आपका के ना जानी, आप हमार नंद हो। हाँ, आप हमार नंद बेबी हो। ये हमार फेवरेट भौजी, तू तो हमार फेवरेट हो। अम्मा हो, ऐसे कौधी का भौजी लोग के ठाड़े रखबो? और खास करके हमरे सुन्नर की, स्मार्ट और फैंसी भौजी का ऐसे ठाड़ रखबो तो हमरे गोरहर की सुन्नर की भौजी के पैर में ना जम लग जाई। तो थोड़ा ई पूजा पाठ जल्दी करो ना अम्मा। आ ई सब हमसे वेट नाहीं होता, थोड़ा अपने भौजी के साथे खुल गप्पे उड़ावे का है और उसके ने ढेर सारी बातें करे का है। अब छोड़ो ना ई पूजा पाठ से मम्मी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भौजी, यही रहे वाली, कहूँ जाए वाली नाहीं। अब खूब गप सराके उड़ाई तू, जानी था अभी तक अकेले रही हूँ, अब भौजी लोग पाई गई तब तो अब तो तोहर बहारे रही। हाँ, अम्मा, खास करके अपने फेवरेट भौजी का है। फेवरेट तो सहे हुए, सुंदरता से केहू के नापे के नहीं चाही, मन सुंदर होए के चाही, दिल सुंदर होए के चाही, शरीर तो वैसे भी एक समय के साथे ढल जाई। अम्मा, अब तोहर होई गए हुआ पूजा पाठ, तो बताओ, लेके चली अपने भौजी के भीतर। हाल होई गए पूजा पाठ, परछन वरछन, ले जाओ, ले जाओ अपने भौजी लोग के अंदर ले जाओ। हाँ, हमार फेवरेट भौजी, चलो अंदर चलो। भैया, ई ना सोची कि फेवरेट भौजी पाए के दुआर छकाई, हम कुछ नहीं मांगब। आज हमें 10,000 रुपया चाही नगद, 10,000, पाँच ई भैया से और पाँचों भैया से। ठीक है, ठीक है बहिनी, ले ली है। दे दियो भैया जौन मांगे, एक ठो एकलौती बहिन बाटी तोहार, दे दो जौन एकर मन मुराद हुए तो। हाँ भैया, आज मेहरारू पायो, आज अपने बहिन के उदास ना करे हो, दे दियो जौन मांगी है तौन, 10,000 रुपया हुए तो मांगत ही, दे डारे हो। हाँ, हाँ, जीजाजी, जरूर। भौजी, ए भौजी, उठती नाहीं हो? कतना देर तक सुतबू? मने 4 बजि गए, अभी तक आँख नाहीं खुला? आँ? अरे ससुरे में आयु, नैहरे नाहीं आयु। भौजी हो, कतना देर लागत है तुम्हें दरवाजवा खोलत? मर्द लइका परी रहे, सुनाई नाहीं परत रहा का कि कब से नंदिया चिल्लात बाटी, फेफियात है, घटई चीरत है, ई बाहरे खड़ी होई के, हाँ? बस बहिनी, आउते रहे नहीं है। करत रहे, सूती रहे सात घड़ी तक। ई सासुर हुआ, नैहर नाहीं हुआ जौन सात घड़ी तक सूती रहो। 4 बज गए, जाओ, चौवा चांगर के सानी घासी पानी कुल चलावे का है, और खाना पानी कुल बनावे का, और उजवास करे का है। और इतना सात घड़ी तक सूती रहबू त कब खाना पानी होई, कब का होई? ये हमरे सौकेरे सब खात पियत बाटे, तो सौकेरे उठे के परी जानियो। जा हाली से नहाए धोए के टेंट में चवाई जाओ। और आज मुँह देखाई रसम होए, आज पहली रसोई होई, इतना सारा आज रसम रिवाज हुआ, और सूती है मर्द लइके, शर्म नहीं लागत है भौजी तुम्हें? अरे बहिनी, का बोला जात है यो? बहिनी, हाँ, हम कबे नहीं उठ गए, नहाओ धोओ बहन, टेंट में चवाई गए। हम तो 3 बजे उठ गए रहन बहिनी, बस सड़िया पहनत के देर होई गए, नाते ना दरवाजा खोल पायन। हाँ, अच्छा, नहाए धोए भाई, टेंट में चवाई गए, का कहती हूँ? 3 बजे उठी रही हूँ। अरे रे मोरे मैया, यानी कि भाई कुछ ढेर बोल गए का? हमें लगा कि अभी सूती ही हो, तो यही नाते हम कहन ला जाए जगा जाए। अच्छा, नैहरे का आदत हुई, वहू सौकेरे उठत रही का? हाँ बहिनी, अब वहू सौकेरे उठ जात रहन, सारा घर का काम बहुत कई देत रहन सौकेरे, तब वही लागे अपन दोपहर में 3 मिनट अगर सोए के रहत रहा तो सोई जात रहन, नहीं तो नहीं सोत रहन, फिर वही लागे राती के 10-11 बजे सूतत रहन। अच्छा, अच्छा, ठीक है, जब तैयार हो गई हो तो ठीक है, अपन जाओ, चौवा चांगर के अपन सानी घासी चला दो, काहे से अब हमसे ना हो पाई कुलिये। अब भौजी लोग अपने लोग आई हो तो थामो भाव अपन घर दुआर, है नहीं का, जाई देखी छोटकी भौजी का करत ही, आई था ना हम। ठीक है बहिनी। अरे दादा रे दादा, हम तो जाने सूती हुई हैं। हो देखो, मटकी तो फर्स्ट क्लास होई गई, नहाए धोए के, नहीं के, हमारे हम जगावे, हम ही उल्लू बन गए। ई तो जाना हमहू से फॉरवर्ड हईन दादा, हम तो जानी हम ही सबसे पहले उठी हन, हमहू से पहले यहाँ उठ के बैठी ही, देखो ही, हाँ, हम ही जानो होई गए। जाए देखी छोटकी भौजी का करत हिन, देखी सूतत हिन कि उठी ही, देखी उनहु का का लीला बाटे। बहिनी एक सांस में का का बोल गई, दादा रे दादा, हमार तो दिमागवे खराब होई गया कुछ सुन के। चलो कोनो बात नहीं, कितना दिमाग है बुद्धि है भाई बेचारों का। अब वही छोट है, जाए दो नंदी नंदा खखवत है, बोले दो कोनो बात नहीं है। चली हम देखी चौवा चांगर का सानी घासी चलाए दे। हाँ बहिनी कितना करी है, अब बेचारो नंदी नंदा हुआ तो अब ज्यादा भार उनके ऊपर ठीक ना है। हमरे आए गए हैं तो अपन घर दुआर संभारब से जब अपन जोन रही तो हमरे सब देखा करा जाए, ई का करे खाए। अरे, ई छोटकी भौजी तो सूतत बाटी। छोटकी भौजी, ए छोटकी भौजी। का हुआ नंदरानी? बहुत जोर के नींद आवत बाटे। अभी सोए दे ना। हाँ, अच्छा भौजी, सोई रहो, सोई रहो। एक काम करी था, एसी और हम तेज कर दी था। आराम से सो 2-3 घंटा। हाँ, कोनो दिक्कत नहीं है, कोनो परेशानी नहीं है। कोनो अकेले नहीं है तू कामे बूते के। अपन है वो मटका भौजी, अपन कर। करिहें धइहें। तू भौजी सोई रहो आराम से, तोहार नींद ऊद पूरा होइ जाए, तब तो मुँह देखाई रसमवा में, पहली रसोइया में कुछ सुंदर लगबू आज पहिर ओढ़ के, तो सोई रहो, सोई रहो भौजी, कोनो बात नाहीं है। ए ननद रानी, तू कितनी नीक के है हो, हमरे बारे में कितना सोचत है तू। ओ, ठीक है, हम सोई जाइत है ना, तू जाओ सोई जाओ। हाँ, हाँ, ठीक है भौजी, हम जाइत है। तुम आराम करो, उठो ना भौजी, ठीक है? ठीक है, ठीक है। चलो, सोवे दियो। हाँ, नींद नाई पूरा होई तो नाई ठीक आई ना। कम से कम हमार भौजी ही सोई जइहें तो उनके भी चेहरा खिला खिला जैसन लागी। हाँ, हमार फेवरेट भौजी है, तनको डल नाई होए के चाही। नाई के सब का सोची, ये इनके फेवरेट भौजी है। और देखो, हरदम फेवरेट फेवरेट करत ही, इनका भौजी देखो कैसन लागत ही। ऐसन लागे हमार भौजी सोए हुए रही तो खूब सुंदर देखइहैं। आ जौने मारे हमरो नाव चले कि हाँ, गुठला का फेवरेट भौजी तो एकदम मस्त जबरदस्त ही। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो, आओ दोनों जनी। हाँ अम्मा जी। ए दुलहिन, जैसे कि हमरे घर में ओढ़े बेढ़े वाला रीत रिवाज नाई है, काहे से कि तोरे बुढ़ऊ है ही नाई, अब छोटका के जेठऊ है तो उनके मान सम्मान ओढ़िए तो ठीक है, और नाई ओढ़िए तो कोनो जोर जबरदस्ती नाई है, उ तो आपन आपन संस्कृति होत है। चलो कोनो बात नाई है, घर में रहे के है, बाहरे रहबू तो थोड़ा मोड़ा अगर पर्दा लेक होई तो ले सकत हो, ऐसा नाई है। और आज तोहरे लोग के पहली रसोई हुआ, इतना तो जनते हो अबू। हाँ अम्मा, पता बाटे। हाँ तो दुलहिन हो, आज एक साथे पड़े के नाते पहली रसोई एक चूल्हा पे ना बनी, काहे से कि चूल छुआई रसम हो है, तोहरे दोनों जनी के पहली रसोई हो बाटे साथे साथ, तो आज डबल डबल चूल्हा बरी। का बरी? डबल डबल चूल्हा अम्मा जी। हाँ, तो डबल डबल चूल्हा बरी। आ जाओ, तोहरे दोनों जनी खीर, पूरी, सब्जी और जौन तोहरे लोग के मन कही तो हलवा हलवा भी बनाई सकत हो। तो जाओ, अलग अलग चूल्हा बार के और अलग अलग दोनों जनी पकवान बनाओ। और जे सबसे अच्छा नंबर 1 के खाना बनाई, ओका हम अपने ओर से, हम ये अपने गले का हार, अपन पुश्तैनी जेवर ओकरे हम हवाले कइ दिया बाय। पुश्तैनी हार अम्मा दिए वाली ही, जे नीक खाना बनाई दे तो पहली रसोई में, ई तो हमार फेवरेट भौजी ही जीती। हाँ, काहे से ओकर नंद ओकरे साथ ही। अम्मा हो, आप ही पुश्तैनी हार अपने पास रखो अम्मा, फिर भी हमरे सब आपके बनाए के खवाई, काहे से कि ई हार आपके गले में ही शोभा देता है। हाँ अम्मा, हमरे सबके गले में उतना शोभा नाई दे जितना आपके गले में अच्छा लागत है। ए दुलहिन, ई तो तहार बड़प्पन हुए, लेकिन हमार फर्ज है कि हम अपने दुलहिन के पहली रसोई में कुछ ना कुछ देई। लेकिन जब हमरे दू दू पतोह आइ गई एक साथे, तो आज हम ई डिमांड करी थे कि जे हमार अच्छा खाना बनाए के दी, स्वाद भरा, जेकरे हाथे आज हमें खाना पसंद आइ गए, वही का हम अपन पुश्तैनी हार निकाल के हम दे दिए। अरे अम्मा, तो का देखे सुने के है? हम तो कही थे यही लागे हरवा निकाल अपने छोटकी पतोहिया के दे डार। काहे बिटिया, कैसे ऐसे तुरंते दे देई? जब हम कहेन जेकरे हाथे स्वाद हमें नीक लागी, तही का हम देबै। अम्मा हो, जेकर हाथ इतना सुंदर, ओकर हाथ के स्वाद नहीं अच्छा होई? हम तो कही तो सबसे सुंदर, सबसे अच्छा स्वाद हमरे फेवरेट भौजी के होई। काहे से जितने सुंदर ही, उतने सुंदर स्वाद भरा खाना बनाए के दिहे, देखो तू खुश हो जाबू। उहे तो हमें देखे के, तो वक्त बताई ना कि सबसे अच्छा स्वाद भरा खाना बनाए के दिए तो है। जा दुलहिन लोग, तोरे लोग के यही से शुरू हो जात बाटे। जा तोरे लोग अपना अलग अलग चूल्हा बारो और अलग अलग खाना बनाए, पकवान लाके हमें बनाए के दियो। ठीक है अम्मा जी, जरूर। चलो छोटका, अपन अपन चूल्हा बार के और खाना बनावा जाए। चलो। अम्मा, इको करे के का जरूरत है? जाना तू कि तारे जौन सुंदर की पतोहिया ही, वतने गुणवान ही और वतने सुंदर ही। तो का जानी कुल का करे करे लागी तू, हाँ? नहीं के तुरंत निकाल के दे देत रहा, ओकरे गले में पहिनाई देत रहा। तू का का कंपटीशन कर डारी हो। बच्चा, सुंदरता से केहू के गुण नाई नापा जा सकत है। आज हमहू तो पता चला कि देखी हमरे कौन पतोहिया के हाथ में कितना स्वाद भरा बाटे। जब हमें पता चली, हमें एहसास होई, तो हम जरूर ई गटई का अपन हार हम ओकरे गले में अपने हाथ से पहिनाई दिया बा। जौन पतोह हमार दिल जीत लेई, बस वही कही हार होई जाई। बस ई देखी था कि ई दोनों का पतोह में से कौन हमार दिल जीतत ही। जीती है तो तहार वैसे सुंदर की पतोहिया ही, हमार फेवरेट भौजी ही। हाँ, काहे से हम हैं नन के साथे, हम उन्हें जिताइब। ई हार तो हमरे फेवरेट भौजी के ही गले में सूट करी, मोटकी भौजी के गले में नहीं। आज ऐसन खाना बनाए कि खाए के सासू अम्मा एकदम खुश हो जाए, ना कि हार के लिए। बस जाई तो खुश हो जाए हमरो हाथे खाए के और छोटकियों के हाथे खाए के, और दोनों जनी हमरे सब अपने मकसद में कामयाब हो जाए और उ सासू अम्मा अपन हार दिए के इरादा ही बदल दिए। काहे से उ हार सासू अम्मा के ही ऊपर अच्छा लागत है, उ उनके पुश्तैनी जेवर हुए और हमरे सब पहिनी उनके आगे तो अच्छा नहीं लागत है ना। वह पहिने उनका समय है पहिने का, हमरे सबके तो पूरा जिंदगी पहिने ओढ़े के बाकी है। भौजी, जल्दी करो ना, देखो मटकनी भौजी का तो खीरिया बन गए और हर सब्जिया बनाई ली, पुड़िया भर बाकी बाटे, और तू 1 घंटा पूरी में बाझी बाटी हो। हाली से कोरियन खीरिया धरती नहीं, हाली से हुआ है, ओकरे बाद में तब वही लागे सब्जिया छौंकाओ। अरे, अरे रे, थम जा, थम जा नंदरानी, का बनावत हू, बस पुड़िया एक बार छन गया ना, तो खिरिया बनावत समय नाई लागी। हाँ, और ई ना सोचो कि हम हार जाब, हम जीत के रहब। उ पुश्तैनी हार तो हमरे ही गले में आई, तू परेशान ना रहो। बस ई कतनो भी तोहार जौन मोटकी भौजी ही ना, जीते कोशिश करे, लेकिन जीते तो हम ना दियब, काहे से कि तू जौन हमरे साथ ही। हाँ, उ बात तो है भौजी, सही बात कहू, हम तो तोहरे साथ ही और तुहे जिताई के मानब। हाँ, कुछ नंदरानी, नंद वाला चालाकी करो ना, हाँ, कुछ नंद वाला चालाकी लगाओ ना कि जैसे उ मोटकनी भौजी तोहार हार जाए और हम जीत जाई। काहे से हमसे फॉरवर्ड काम तो होत नाई है, बस अब तू ही जौन करो तौन करो। का करी हमार फेवरेट भौजी, कुछ समझ में नाई आवत है हमें, कुछ तो चालाकी हमें लगाई ही पड़ी। ए भौजी, भौजी हो, हमरा बहुत जोर के प्यास लाग है, हमें एक गिलास पानी दे दियो ना। जाओ तो अधिक तू पनिया हमरे कत्ती ले आओ, और हम तोहर देख ली थे जौन होत है कुल। ठीक है, हम चला वाला दे, तोहर जरे वरे ना पाई। जाओ तू अपन हमें कत्ती पनिया ले आओ, हमरे बहुत जोर के प्यास लाग है। अरे बहिनी, हमरे पास ही है पानी, अभी हम लाए के रखे हैं, हई लियो पी लियो। हमें जाए के जरूरत नाई पड़ी, ना तुम्हें देखे के जरूरत पड़ी। हमरे होते हो तू देखो, ऐसा नहीं। ले बहिनी, हई पी लियो पनिया, हमरे पास बाटे, लियो पी लो, ठंडे ठंडे पानी है। ये दैया, ई तो मटकनी पसवे पनिया है, ऐसे बहाना बनाएन कि तू दरिये फेल होई गए। कैसे मटकनी खनवा दूर रखी, जोने मारे हमरे सब एमे कुछ ना कुछ मिलाए पौतन। हाँ, एकर स्वाद खराब कर देतन तो बहुत नीक रहा। काहे से जब दूरिये से गम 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 महका था तो सोचा जब अम्मा खाई तो तुरंते अपन हरवा निकाल के ओकरे गटइया में पहिनाए देई। तब का होई, हमार फेवरेट भौजी तो हार जाई। हाँ, नहीं केहू गाँव मोहल्ला में हमार बहुत बदनामी होई जतो अगर केहू जान पाई तो। ऊपर से हमार फेवरेट भौजी का हम उदास नहीं देख सकते ना, उन्हें हम खुश देखे चाहित है, खुश। तो हम मटकनी भौजी तो बिल्कुल नहीं जीते दिए, बिल्कुल। हाँ, ना शकल का, ना सूरत का, ना हम जीते दिए। हथे में हुनर रहे कौन फायदा, शकल ये सूरतिया नहीं है तो। ए बहिनी, का है? लियो पी लियो तो। हाँ, हाँ, भौजी, पीता है। ए नंदरानी, कुछ दूसर उपाय लगाओ ना, कुछ करो ना। हम ना चाहित कि उ हार हमरे हाथ से चला जाए, काहे से हमसे ही चूल्हा पे खाना बिल्कुल बन नाई पावत है। और अगर बनबो करी तो देर सबेर बनी। हम नाई चाहित झटपट जाए के वो सासू अम्मा का खवाए को गले का हार छीन लिए। तो कुछ करो ना नंदरानी। हाँ, हाँ, भौजी, करी तो है, रुको। गुठला, ए बिटिया, गुठला हो। का हुआ अम्मा, का करावत हो? ए बिटिया, तनी दुआरवा जाओ बैठा तो, काहे से केहू है ना, हमहू अकताई गन बैठत बैठत दुआरवा। अब जाओ तू कुछ देर बैठ जा, तनी हमहू तो यहाँ बैठ के देखी आखिर, देखी कैसे का कुल बनावत बाटी, हमहू तनी जानी समझी। अम्मा, बनावत ही तो काहे अपन परेशान होत हो? जा तू अपन बैठो, हम हाई नहीं यहाँ। नहीं, हम यहाँ बैठी हैं, अपने जाओ बैठी जाओ दुआरवा, देखो कुकुर बिलार ना घुसे पावे। ठीक है अम्मा। अरे दैया, अरे बाप रे बाप, अरे माई हो, बहुत तेज सिरवा पिरात है। अरे बाप रे, अम्मा, का भई अम्मा, का होई गा तुम्हें? का भई अम्मा, का होई गा तो का? अरे बिटिया, अरे बिटिया। अम्मा, अम्मा, तू ठीक तो है ना अम्मा? चला, चला तो हम डॉक्टर के दिखाई का भई, काहे ना ते सिनवा पिरात बाटे? अम्मा हो, चलो। अरे दुल्हन, लेकिन तोहार आज पहली रसोई हुआ, डिमांड के है ना, हारे का तो तू फेल हो जाबो। अम्मा हो, हो जाए दो फेल अम्मा, हमें कुछ फर्क नहीं पड़त है, पर अम्मा तू हम कुछ नहीं हुए दिए चाहिए अम्मा। चलो, चलो अम्मा तू डॉक्टर के यहाँ चलो, चलो, चलो सासू अम्मा। हाँ, हाँ बिटिया चलो। हाँ, हाँ भौजी ले जाओ, ले जाओ। हमार फेवरेट भौजी, ये हमार फेवरेट भौजी, अब बनाओ तू बढ़िया से गाढ़ी गाढ़ी के खाना। अब तो तोरे पास टाइम ही टाइम है। हम तो कही था उनके हाथ के स्वाद अपने में रख लियो, और अपने हाथ के स्वाद उनके में रख लियो, और तनी भर नमक डाल दिया, और तनी मरचा कुल भुरभुराई दिया। हाँ नहीं का, एकरे बाद जानो उ अम्मा के गले के हार अब तोहरे ही पास आई, आई तो निश्चित होई गए। सही कहा तू नंदरानी, कब से सोची था कि कुछ दिमाग लगाओ, कुछ दिमाग लगाओ। आए के सासू अम्मा ही जानो दिमाग लगाए रही उनके, आज कुछ ना भय हुआ तो शायद ई हम आज कंपटीशन जीत ना पाउते। चलो यही बहाने सही, कम से कम सासू अम्मा अपने ई मटकी पतोहिया दूर तो लेके गई। अब तो स्वाद हमरे ही पसंद आई सासू अम्मा के, हमरे ही हाथ के। हाँ। ई कंपटीशन जीते से हमें जानो केउ ना रोक पाई, केउ ना। आ सासू अम्मा आओ, आ हमरे हाथे स्वाद चखो। देखा कौन मेर हम खाना आज बनाई। आज हमरे हाथे खाना खाई के ना तोहार दिल मन कुल खुश हो जाए सासू अम्मा, खुश। हाँ, हाँ, दुल्हन, चलो खवाओ। अम्मा आराम से, आराम से अम्मा। कैसे भौजी, का भय रहा अम्मा के? ए बहिनी, अम्मा के छोटा अटैक आए रहा, अगर ना सही वक्त पे इन्हें आज अस्पताल लेके जाते तो भगवान न जाने का होई जात। डॉक्टर कहिन कि बहुत अच्छे समय पे ले आए, नहीं तो कुछ भी हो सकत रहा। बारंबार भगवान हमरे अम्मा के बचाए लिहिन, बस उनसे ये हम शुक्रिया अदा करीत है। अब ए छोटका, तनी सैदिया जा, अम्मा के ले चली अंदरवा, थोड़ा आराम करे। बड़का, कहाँ ले जात है उ? आराम ना करे, स्वाद चखे। आज कंपटीशन भरा ना हम तू में, तो जा तू अपन खाना निकाल ला, हम अपन निकाले हैं। और बूढ़ा के चखाओ, और जकरे हाथे पसंद आई, बूढ़ा अपने गटई के हार ओका पहिनइहैं। तो जाओ निकाल के लेके आओ। हाँ, अरे अम्मा के तबीयत नहीं, देखो तबीयत के बहाना ना बनाओ, अम्मा ठीक है इन्हें। जाओ अपन खाना पानी जौन बनाए हो जौन लेके आओ। हाँ दुलहिन, छोटकी सही कहा थी, जाओ निकाल के लेके आओ। ठीक है अम्मा जी। ए सासू अम्मा, पहले हमरे हाथे खाओ। हाँ, अम्मा खाओ भौजी के हाथे, हमरे फेवरेट भौजी के हाथे खाओ। वाह दुलहिन वाह, बड़ा मस्त बनाए बाटे हो। Thank you अम्मा। ले अम्मा, अब हमरे हाथे खा। अरे अम्मा, का होइगा अम्मा? का होइगा? अम्मा तू ठीक तो है ना? फिर से ले चली का तुम्हें अस्पताल? अम्मा हो। अरे नाही नाही दुलहिन, हम एकदम से ठीक है। हाँ, बस ये तोर खाना खाए के ना थोड़ा कड़वा लाग हमें। एमे खीर में जहाँ चीनी होए के चाही, जहाँ नमक मिलान है, और जहाँ सब्जी में नमक होए के चाही, तहाँ चीनी मिलान है, और पूरी में तो भी सारा नमक भरा है। एकदम बेकार खाना बना है दुलहिन, सबसे बेकार खाना बना है। छोटकी दुलहिन से एकदम बेकार खाना बना है। अम्मा पर हम, पर का कुछ नहीं। अब ई फाइनल होइगा कि हमार फेवरेट भौजी जीत गई। अम्मा अब अपन पुश्तैनी हार निकालो और छोटकी भौजी के गटई में डाल दिया। ए अम्मा, हमें हार के कुछ नहीं जरूरत बाटे, लेकिन हम इहे कहते कि हम एकदम सही से डाले रहन, नमक के जगह नमक डाले रहन, चीनी के जगह चीनी डाले रहन, पर अम्मा पता नहीं कैसे आपके, हो सकता है आपका तबीयत नहीं ठीक है, नाते ऐसा लागत हुए। हाँ, अम्मा के तबीयत नहीं ठीक लागत है, बहाना ना मारो जेठानी जी। हाँ, चीनी के दर पे नमक डाले हो और नमक के दर पे चीनी डाले हो। और कहत है कि अम्मा के तबीयत नहीं ठीक है। अम्मा एकदम सही कहत हैं, कत्थू लायक नहीं तहार खाना बना है। हाँ, डाला तो है नमक के दर पे चीनी और चीनी के पे नमक। अच्छा दुलहिन, तो तुम्हें कैसे पता? अम्मा, अपने तो कहे ही हो, लेकिन दुलहिन हम कही कि खाना एकदम बेस्टम बेस्ट बना है तो? अम्मा, कैसे कह सकती हूँ कि बेस्टम बेस्ट बना है? जब चीनी के दर पे नमक, नमक के दर पे चीनी डाला है तो कैसे बेस्ट बेस्ट हो सकता है? अम्मा हो, कुछ ना सोचे विचारो, अपन गटई खा, छोटकी भौजी के हाथ में, गटई में डाल दिया, जानू, समझू कि नहीं? छोटकी भौजी ही हमार विनर भई, वही जीती ही। हाँ, बड़की भौजी हारी ही, हारी ही। ऐसे मान ली बिटिया कि तहार बड़की भौजी हारी ही। अरे तहार बड़की भौजी जीती ही, जीती। काहे से कि कबो भी स्वाद के भाव पे ना जाए चाही, स्वभाव के भाव पे जाए चाही। आज तहार बड़की भौजी ना होती तो शायद हम यहाँ ना होते। हम का कह रहे बिटिया, जे आज हमार दिल जीती तो का हम ही हार दियब, ना कि आज जे हमार दिल दुखाई। आज तहार छोटकी भौजी हमार दिल दुखाई दी। तुम्हें का लागत रहा हो छोटका कि हम के आज नहीं जाब हम अस्पताल लेके और यहाँ नमक चीनी कुल मिलाई देबे, चीनी के दर पे नमक और नमक के दर पे चीनी मिलाई के और फिट कई देबे, का जानत रहू? अरे हम जब बीमार भए हैं ना, उससे पहले हम मोबाइल रिकॉर्डिंग कइके वहीं छोड़ गए रहन और सारा सच्चाई दिखन कि कैसे नंद भौजाई मिलके दोनों जनी मोटकी पतोह के खाना में कुल नमक के दर पे चीनी, चीनी के दर पे नमक मिलाई हो। और तोहरे लोग का जानत हो कि सच्चाई से हम नहीं वाकिफ है? हम बिल्कुल वाकिफ है। आज हमारी बड़की पतोह ना होती तो शायद हम यहाँ ना होते, ना ही तोहरे सबके हाथे खाना चख पौतन और ना ही तोहरे सबके सच्चाई हमरे सबके सामने आवत। हम कुल जान गए हैं कि तोहरे लोग कितना पानी में हो और काव की औ की ही हो। हमार बड़की पतोह निस्वार्थ है, ओकरे अंदर कौनो स्वार्थ नहीं छिपा है और छोटकी पतोह के अंदर स्वार्थ छिपा है। उ धन दौलत और हार के लालच में कौनो भी कदम उठा सकत है, लेकिन हमार बड़की पतोह ही सिर्फ अपने परिवार और प्रेम भाव और एकता के ही एकरे अंदर भाव है और कौनो एकरे अंदर छल कपट नहीं है। आज का विनर हमारी बड़की पतोह ही हुआ था, काहे से परिवार से बड़ा कौनो स्वाद नहीं हुआ था, ना परिवार से बड़ा कौनो सुख हुआ था। आज हम अपने बड़की पतोह से हम खुश भयन, वो आज हमार दिल जीत ली, तो आज ई पुश्तैनी हार ई हमरे बड़की पतोह का भय। नहीं अम्मा, हमें ई हार के जरूरत नहीं अम्मा, ई हार तोहरे ऊपर अच्छा लागत है। दुलहिन, हम ई खुशी से देत है, ई हमरे ओर से छोटा सा तोहफा स्वीकार करो दुलहिन। अम्मा, यह जानो कि हम आपका इस तोहफा स्वीकार कर लिहन और ई हम तोहफा चाहित कि आपके गटई में ही रहा, काहे से ई हार आपके गले में ही सूट करत। हम पहले ही सोच लिए रहन कि बस हम चाहित कि हमहू जैसे खाना बनाई थे सेम सेम हमारे छोटकी वैसे बनावे, साथे दोनों जने पास हुआ जाए और अम्मा ई इनकार हो जाए ई हार दिए से दोनों जने का और अम्मा के ही गटई में ई हार रहा है। अम्मा एकरे बदले अम्मा दूसर कुछ दे देबो तो हम खुशी खुशी सुरेमन कैले, पर ई हार अम्मा आपके ही गले में रहे, वो हमें शोभा दे अम्मा, हमें खुशी रही। देख ले छोटका, देख ले, वैसे स्वभाव रखे के चाही। का नहीं है, सकल सूरत चाहे सुंदर रहे चाहे ना सुंदर रहे, पर दिल जरूर सुंदर रहे के चाही। काहे कि सकल सूरत समय के साथ एक दिन ढल जाता है, पर अंदर के सुंदरता अंदर के कभी नाई ढलत है। मन सुंदर होए चाही, दिल सुंदर होए चाही, जानियो। और भले से तू सुंदर हो, लेकिन दिल तोहार मन नाई सुंदर है, तोका सुंदर बनाए कोशिश करो, समझो छोटका। और कुछ अपने बड़ी दीदी से, यानी कि बड़ी जेठानी से कुछ सीखो कि कैसे परिवार के साथे रहे के चाही, कैसे व्यवहार करे के चाही, कैसे प्रेम भाव और एकता से रहे के चाही, सब परिवार के जोड़ के रखे के चाही। देख लियो, इतना हम बड़ा पुश्तैनी हार दिए थे, लेकिन तब भी इनकार होइ गई। आज चाहत तो आज ही वक्त का फायदा उठाए के ई पतोहिया हमार हार ले सकत रही, लेकिन नाही, हमारी निस्वार्थ पतोहिया हमें सबसे प्यारी लगी। खुश रहो बच्चा, जीते रहो, जुग जुग जियो। बड़की जीजी, हमें माफ कर दो जीजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें ऐसा नाई करे के रहा, हमें वक्त के फायदा नाई उठावे के रहा। आज बूढ़ा के ऊपर इतना संकट ना पड़ा हुआ था, आज तू उन्हें डॉक्टरी में ना लेके गए होती सही वक्त पे, तो आज सासू अम्मा हमरे सबके साथ ना रहती, और ऊपर से तू मददो करी, ऊपर से हमरे सब तो कुआं भी ढकेला गए। आज हमारे सासू अम्मा समझ गई, बूझ गई, और आज हमरे सबके सच्चाई देख ली, और बिहान के ना देखे होती तो शायद हम ही तोरे सबके धोखा दे दिए तन। तो जीजी हो, हमें माफ कर दे, जौन करेन तौन हमसे गलती होइ गई, अब ऐसन गलती कबो नाई करब। अब बड़की जीजी हो, जौन हमरे ना आई तौन हमें सिखाए समझायु, और हमरे सब बहन बहन जैसे रहा जी, देवरानी जेठानी जैसे नाई, प्रेम भाव एकता से और परिवार के जोड़ के रखा जाई। बड़की जीजी, जौन गलती भय भय, अब हमसे ऐसन गलती नाई होई जीजी, हमसे ऐसन गलती नाई होई, हमें माफ कर दियो, माफ कर दियो हमारी जीजी। छोटका, तू हमें अपन बड़ी बहिन मानियो, तो हम तुहे छोट बहिन मान के तोहार सारे गिला शिकवा भुलाई गए, जानियो। अब हमरे सब हंसी खुशी से एक साथे प्रेम भाव से रहा जाई, बहिन बहिन बन के। उठा छोटका, हम तुम्हें माफ करन, अब ऐसन गलती ना करियो कबो जिंदगी में। कबो नाई करब, कबो नाई करब जीजी। ए भौजी, हमहू से गलती भा, हमहू माफ कर दे भौजी। आज हम यहाँ ऐसे खुशी के रहब तो ससुरारी मार पैठारी न लागी। आज हम नैहर से अच्छा स्वभाव सीख के जाब तो हम चाहे जहाँ हमार ठिकाना लाग जाए भौजी हो, जौन करन हम गोरहरकी भौजी साथे मिलकर ओकरे लिए क्षमा मांगे थे भौजी। अब ऐसन गलती कब्बो नाई होई, कब्बो नाई। ए बहिनी, कौनो बात नाई है, जौन होई गए तौन होई गए। अब हमरे सब एक साथे अच्छे से प्रेम भाव से रहा जाई। अब कौनो गिला शिकवा नाई है, अच्छे से हंसी खुशी से रहा जाई। जाए दो बहिनी, जौन होई गए बुरा सपना समझ के भूल जाओ। अच्छे से हमरे सब एक साथे नंद भौजाई मिलके रहा जाई और सास। भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो कैसे